तो हेलो दोस्तों, तो स्वागत है फिर से एक नए ब्लॉग मा। तो जैसा कि हम बताए ना कि ब्लॉग वीडियो अपलोड करा लें, तो बस अब आज से कोशिश जारी रही कि वीडियो आप लोगों के पास पर डे एक ब्लॉग वीडियो पहुँच जाए। तो बस कोशिश यही रही, बस खाली आप लोगों को का करे का, वीडियो पूरा वॉच करे के। तो वीडियो पूरा वॉच करो और चैनल पर अगर नए हो तो चैनल का सब्सक्राइब करके बगल में घंटी है वो का दबाई दियो। तो जैसा कि देखो, हम आप लोगों का आज ब्लॉग मा का का चीज़ दिखाइत है, का का सब वीडियो मा अच्छे से वॉच करो, पूरा वीडियो पूरा वॉच करो। तो सबसे पहले हम तुहें एक बहुत अच्छे चीज़ से मिलावे चलित है। तो आप लोग अगर वीडियो पे आए हो तो चलो हम दिखाई देत है, बस खाली आप लोग चलो आराम से चलो, ठीक है। और दिखाई तो चुप्पे चोरी चोरी चलो, हम दिखाई दे आप लोगों को यहाँ आराम से चलो चोरी चुपके से। तो जैसे कि देखो यार, ये हमरे वहाँ सुंदरी, ये मेरे सुंदरी में भैया, इनका नाम हम सुंदरी रखे हैं। और ये शकल गढ़न मा सब मा ठीक ठाक ही बात ना है। सुंदरी देखो, कोई से अगर कमी हो तो बताओ। इन्हें कहते हैं, "सुंदरा हेरतो हन, एक ठो अगर सुंदरा मिल जाए तो इनसे उनसे लगा के हम शादी कर सकी।" देख लो इनकी सुरक्षा, देख लो फैन वैन सब लगा है। देख लो अपन सुंदरी उधर चारा खाती, सुंदरी अपन वो नादा मा चारा खाती अपन दिन भर और यहीं बानी रहती। तो इनके लिए मेरे को सुंदर हेरी थे। और हम तुम्हें दिखाई छुटी, एक ठो हमार फैन आवा है, फैन आवा है, हमसे मिलने आवा है। तो तोहरन का हम दिखाई देत है, वहाँ खड़ी देख ले बाते, वही समझा रहे पढ़े, ठीक है ना। तो एक ठो हम फैन दिखाई दे तोहरन के, ठीक है ना। फैन हमारा बहुत, बहुत बड़ा हमारा फैन है। यह देखो, यह देखो, ये आए हैं जब से मान लो हवैया हमें खवावत है, गर्मी में ना रहता था, जब से ये पहुँचे हमारे लगे, ये खाली हवा खवावत है, खाली हवा। बहुत बड़ा ये हमारा फैन है। तो गाइज, और आप लोगों का का हाल चाल है? ठीक ठाक है, सब बढ़िया है। तो जैसा भी हो कमेंट में कमेंट करके बताओ। तो आज वीडियो थोड़ा छोटा है, छोटे कोशिश किया ना, बड़ा वीडियो बस अब नवरात्र चालू होने वाला है, जब जाएंगे मंदिर पर जाब अपने, तो वहाँ से अच्छा अच्छा वीडियो अपलोड करके, वहाँ से अच्छा अच्छा वीडियो मतलब बना के उसके बाद अपलोड करेंगे। तो